क्यों बे नैहर दिनवा, अपने बाप को मारता काहे रे? हैं? ये कौन सा तरीका है बाप से मारपीट करते हो साले, बदतमीज कलजुगी आदमी, हैं? तुमको साले हम जेल में बिना बंद किए रहेंगे नहीं, और कुछ दिन तक तुम जेल में रहोगे। तुम्हारे ऊपर हम गुंडा एक्ट और गैंगस्टर सब लगा के तुम्हारी जिंदगी बर्बाद कर देंगे आज। बदतमीज ससुर, बाप को मारता है कोई? अरे हजूर, कुछ हमरो सुनबो? काहे के मारे? नहीं जान जाबो तो तुहूँ ना दू चार लाठी मरबो। साहेब, हमार बियाह तय रहा, एकदम मुकर्रर रहा, दिन तिथि फाइनल रही। यही एक महीना बाद हमार बियाह रहा है, हमरे बूढ़ा के लइके भाग गए। बताओ हम का करी? नहीं, पहले अपना कर लेते तब हमार तय करते। हमार बियाह के कारड वारड कुल छप गया रहा, सब एकदम से मामला तय रहा, टेंट फेंट सब बुक कराए ले रहन, सब केका नागिन डांस करे के तेहू कहिया एडवांस दे दे रहन सब 200 रुपया। यही बीच में हमरे सास को लइके भाग ठाड़ भए। ये बाप हुए हमार, का करी, इनके पूजा करी हम? हंसना तो नहीं चाहिए, लेकिन क्या करें, बात ही ऐसी है कि हंसी आ गया हमको। क्यों बे चुलबुल, अरे तुमको यार इस उम्र में आ गए हो, लड़के की तुम्हारी शादी तय है, तुमको अपने ऊपर बिल्कुल नियंत्रण नहीं रह गया है, तुम ठीक आदमी लगता नहीं है हमको। क्या किए हो तुम यार, हैं? पहले तुम अपना फाइनल कर लेता, तब तुम लड़के की शादी मुकर्रर करता। अब तुम लड़के के पहले लइके उसकी सास को भाग गया है, तुम बहुत बदतमीज आदमी हो यार, हैं? ऊपर से आके थाने पर रोते गाते हो, नौटंकी फैलाते हो बिना मतलब की। तुमको पहले कूटना चाहिए। अरे हजूर, माई बाप इंस्पेक्टर साहब, पहले हमरा दर्द सुन लियो तनिका, तब तू फैसला पर पहुँचो। यही लगारे ना एकदम तू फैसला कर डारो। जैसा इनके पैदा हुअत हमरे मेहरारू मर गए रही। हमरे मेहरारू नाई है साहब, आज 15-20 साल होइ गए, इन्हें पाल पोस के इतना बड़ा किहन। तो अब जैसा या इनका, हमरो तो कुछ ठिकाना होए चाही कि नाई होए चाही। इनका बियाह कर दिया, तैसे ये कहत हैं बाँट के अलगे होइ जाब, तब हम अकेले तब रहब। यही नाते साहब थोड़ बहुत जैसे आपन सभै सोचत है अपने बुढ़ापी के बारे में, तो हमहू थोड़ा सोच लिहन साहब, अब का कह दे तुमसे, अब तो जौन होए के रहा तौन होइ गए। अब हमें माफ करो साहब, अपने जिंदगी का सोचे के सबका हक है, अधिकार है, वह हकवा के नाते थोड़ बहुत मिल गए हमरे मन के, तो हम कहन लाओ पहले अपने सोझुआ ली, हमार उम्र बीती जात बा, इनके तो अबहीं लड़कई है, इनके फिरू कहूँ हेर हार के आपन कह दिया जुगाड़ से। गजब मनई हो यार चुलबुल, तुहैं यस दुनिया में चिरई चुने रही मेहरारू खरती। अरे कहूँ और देख ले होते हो, कहूँ और आपन तू सोझुआए ले होते हो ताना बाना। अब लड़कवा के ससुररिया तुहैं मिली रही, धस न गयो नास भन के मारे, एकदम तू इज्जत के कचरा कर डारे, एकदम कुछ तू छोड़बे न किहो बोले लायक। हैं? यह में तो नाई सोझात। तू बताओ, एकरे नैहर दिनवा के साथे इतना बड़ा अत्याचार होइ गए बेचारे के। ई कुल आपन सोझुआए रहा, नेवता फेवता सब एकदम से तैनात रहा, अगोरत रहा, दिन एक एक घंटा गिनत रहा, यही बीच में तू खेला कइ दिहो। यह में नाई शोभा देत तुहैं हो। बा। नाही बेलई काका, बात का समझो सब एकलंगिए से उनके खिलाफ में ना होइ जाओ। जैसे चुलबुल भैया 20 साल काट डारिन, 20 साल रणापा खे डारिन। अब मनहै मिल गए उनके मन का, तब अब का करें वह? जैसे एक लंग से थोड़ा भी कुल काम होत है, कुल काम दोनों लंगिया से होत है। उन्हें कुछ सिग्नल मिला होई, कुछ मने पकड़िस होई, उनका टावर कैच किहिस होई, तब तो यही मेर का काम किहिन है। ऐसा झूठ है थोड़ा किहिन है। अब तो सुनेन है कोर्ट मैरिज वैरिज कइ लिहिन है, तब अब कुछ कइ ना मिली यमहन। साहेब, हमहू यही गाँव में रहित है। जैसे हमार कहे के मतलब ई है कि अब कोर्ट मैरिज वैरिज होइ गए है, सब मामला उनका फिट है। अब वह सब मिलके इनका बियाह करिहैं नैहर दिन भैया, रिसिया ना, ना रिसिया पड़े के चाही। देखो, अपने बप्पा के तुहें पहिले ध्यान रखे के चाही। तू तो अबहीं नवधुआ हौ, नवा उमिर है तोहार, तुहें वैसे बढ़िया मिल जाई। तू बिल्कुल चिंता न करो, हिलो ना, हमरे सब गाँव भर मिलके तोहार बियाह कीन जाई। ए पंडित, ढेर अकिल ना बताओ, बताई देइत है। जौन हम ई खून के आंसू रोइत है पिछले 7 दिन से, ई बहुत भारी पड़ी तोरे सबका। आए वहिया हमें कानून बतावे तू। मैं तोरे साथे अहमियत भाई हुआ तब तू का करते हो, बताओ हमें। साहेब, हम कुछ नाहीं जानी कि नहीं, तू लइके जाओ जेल में डारो, हमारी यह मर्जी है, बताई देइत है का तुमसे हम। ना, ना बेटा, ऐसा है, सुनो, नैहर दिन यह में नाहीं करे के चाही। जैसे अब जौन हुआ रहा तौन होइ गए भैया। अब तोहरे करम में यह लिखा रहा तो ओका खातिर तू का कर डरबो? बप्पा तोरे बियाह हुआ कर चुका है, गर गवाही सब बोल चुका है, लिखित में वह पति पत्नी होइ गए। अब तू यमहन ढेर बवाल पचरा में ना पड़ो, जानो? बप्पा के अपने सुख से जिंदगी जिए दियो। अब तोहार अगली लगन तक जब बियाह न होइ जाई, तब तू हमसे मिलो, तब हमसे कहो ई कुल बात, ठीक है? यह तो हमहू इन्हें समझाइत है तनी देर से, 2 रोज से यह हम रोज इन्हें समझाइत है, ये माने तैयार नाहीं है, तब का करी? ऊपर से हमरे साथे मारपीट करत है, ई बर्दाश्त नाहीं है। हम इनका कौनो ना कौनो जुगाड़ कर दियब। चुप रहो, तोहार नहीं कत्ल करब, अब चाहे मैं फांसी होइ जाए, तू चुप रहो, तोहार तो हम शकल नहीं देखा चाहित, तू हमें लिए कुछ ना करो, ठीक है? अच्छा, इसमें हम अब कुछ नहीं करेंगे, ठीक है? ये तुम्हारा पारिवारिक मसला है चुलबुल, और तुम्हारे गाँव के लोग मिलके और तुम्हारा कुछ ना कुछ रास्ता निकालेंगे बेटा। रास्ता नहीं निकलेगा तो तुम थाने जरूर आना, ठीक है? हम चल रहे हैं अब।